यार, यार कल्लू भाई। हाँ भाई। यार घर से भाई निकलते ही यही 12 बजत हैं। हाँ। चला है इन गाँव में अच्छे घूमे आई, 10, 20, 50 रुपये मिल जाए, बोहनी हो जाए, हाँ, तब आगे चली गाँव में। हाँ, सही। ना? चल, अब। हाँ, कुल्फी ले, कुल्फी, 10 रुपया, 15 रुपया। ए, कुल्फी वाला आयो, 5 रुपया, 10 रुपया, 15 रुपया। अरे यार भैया, हमार गोड़ जरत बा। गोड़ जरत है? हाँ। तो बाबू बैठे पे, बैठे तो बैठे ना, चली हम। बैठावा ना तो मार ले। चला बैठे, चाप के जिंदगी में ठंड खाई दे। शांत रहा, नरिया जी आगे चला। तो धंधा ना आए हो छिनियारी के। तो चला। हम का करी? चला, चाप के हाथ ना करी, चला। ए, लाइल भाई, ये लाइल, आपके गली और मोहल्ले में लेके आए हैं, बढ़िया कुल्फी लाइल, मोहल्ले में लेके आए हैं, बढ़िया कुल्फी, ताजा कुल्फी, फेमस बनारसी मटका कुल्फी लीजिए भैया, 5, 10, 15, 5, 10, 15। गाँव में पहुँचे वाला है, चिल्ला रहा के भोंपू बजावा। आपके गली और मोहल्ले में लेके आए हैं ताजा कुल्फी, आपके गली और मोहल्ले में लेके आए हैं ताजा। छिनियारी के नीचे से नरिया तक बिचाता ही नहीं आए बेकल। भाई, भाई, तनिका नरिया तक। का करी यार? छिनियारी बिचावे नहीं आके सब एक कप। चला आगे देखी गौना में, गौना में दहली नहीं आई है। हाँ एक दो घर पारो होई है। चला उरा बिचान था ये नहीं। आगे चला, आगे चला। ए बे, बुलावत है एक मिली। हाँ यार, बुलावत त रही। देखिए, बुढ़िया रही। चलो, देख ले। चल, देख ले। उतर। वो कुल्फी खाबा, एमाउ की खरीद। खरीद देते हैं। माई रे माई, हम जाते कुल्फी वाले को रोकते आए। अरे भाई, कितना देर लगा दिए थे यार तू सबे। रुको ना माई, पैसा लेके आवत है। जा लेके आ जल्दी यार। यार, ये घाम में खड़ी करा के मरवावा था। ए भाई, ये 2 रुपये बाजार देखा मिले। हाँ, मिले माई, जा तो देखी थी। जा देखा। हाँ। ले आ, दे हमका मलाई। कै रुपये लाई है? 2 रुपये। इतनी देर घामे में रुकाए रहा, 2 रुपये लाई आई है। 1 रुपये तो हमारा ऐसे बन जाता है। 1 रुपये हमार होगी, घामे में रुकाए रहे जौन। हम ना अपने माँ बता दे बा। पैसे छोड़ ले। हाँ, बेग को चुनाव बोहनी भाई, जे 2 रुपये मिले, एक आंग ले ले। चल लाई ले, चल आगे चल। हाँ बे। चल। माई, माँ, पैसा छोड़ लेनु छे। छोड़ लेहन तो फिर खरीद दे, फिर दे, जा। हाँ, माई। फिर दे, फिर हाँ, दे। ठीक है। फिर दे, फिर दे। माई, माई, हमको कुल्फी चाहिए। पैसे ना आए तो का कुल्फी? यार कल्लू भाई। हाँ। यही गाँव में जब से आई यही 1 रुपये बोहनी ना है। 2 रुपये भाई। अरे वो तो मार छोरे यार, चला भौजी के लहाई अब, एक नहीं मिले यही गाँव में। सही कहते हैं। चला दूसरे गाँव में। हाँ, चला। चला। ला ले 5, 10 भैया, 15 ला ले। हम क्या मारा था? चाप करता है जौन करेक बा। घामे में चाप चाप चिल्ला चिल्ला पूरे नसाई सुखाई गई। अबे तक पानी ना पिए। तो पानी पी के रोके रहा। सही कहा था यार। ये हम तार कटाइए तो पकड़े रहे। सही कहा था। हाँ, अब बोलो। हम इतना तेज तेज चाप चाप चिल्लात ही, एक बजा जरूरी है? ना, कौन सही है? हम चिल्लात ही ने, चिल्लाओ सुन लेंगे, एक बजाबो तो और नहीं है, कहीं एक वो मलाई वाला है, चोखोबार वाला, समझे कुल्फी आई आपन सबे के, समझे, ये भी दिखाते जिन बलावा, अगर केहू फंसावे के आई ने तो एक जिन बजावा, चिल्ला 5, 10, 15। चला ठीक है। हाँ, चला। 5, 10, 15 आपके गली और मोहल्ले में लेके आए हैं बढ़िया बढ़िया कुल्फी, सेल वाला कुल्फी। आइए भैया, आइए। का रे, फिर काहे बोलाए? ए, सुन, कौन मिली बुलावत हन क्या? अरे हाँ, वो बुलावत नहीं। ए, इधर से आवाज आवत है। चल इधर चल। खड़ी कर, खड़ी कर, पहले देखी आई तब, खड़ी कर। हाँ, हाँ। यहीं रखे रहे, हाँ। हम आवत है देख के। हम आओ चली क्या? तो क्या करे हो बेरे? क्या करे हो बेरे? पेटी रख, हम आवत ही। ए कुल्फी वाले, हे कुल्फी वाले, हियाँ आवा हो। इतना गोर भौजी, अब हम आपन कुल्फी देब। अरे सरवा, लागत भी ये कुल्फी दे दे का? सुन बे, जाते भौजी कुल्फी दे। अरे ससुर, तू देबे कुल्फी उनका? हम अपने ओर ही दे भाई। चल, खड़ा रहो वहीं। हम अपने ओर ही दे। हाँ? अपने ओर ही दे। दे भौजी कुल्फी। हम दे। कुल्फी हम दे। हम दे। तू आपन वाला जिन दा। हम आपन देब। तू आपन वाला जिन दा। कुल्फी हम देब। तू आपन वाला जिन दा। दे, चाहे जवन हो जाए। मारब आज, भाग जाओ। अरे, ये जल्दी पकड़ रे, कौन मिलिया? अरे का इहे एक ही छोट के मिली, चला 10 रुपये गुटखा खाए के मिल जाए। सारे बहुत तगड़ा चूने लगाए, पूरा पेटी लेके भाग गए, उधर सारे लड़त रहे। अरे पैसवा दे जा, ए सारे, ए पूरी पेटी कहाँ लग जाता रे, ए? अरे मेरे भाई रे। तू यार भाई दौड़ावा यार, हमसे ना हो पाए अब। का सारे अब पाव जावत हा? अब कौनो फायदा नहीं है, बाजार पूरा सारे लुटाई दिया। अब कुछ न मिले अपने से। घंटा मिल जाए, झुलाई लिया बाबा जी के। तो वही झुलाओ जाते हैं। चला, पैसे भरा।